या एटीएम कार्ड आइगा है, अब धुआंधार पैसा निकले, देश विदेश में निकले। अब भैया 1 लाख, 2 लाख, 3 लाख, धुआंधार पैसा बाई, भरपूर भैया, अब जवानी के मजा आई। का कहता हो एटीएम कार्डवा का? कै रुपये लाया? ये एटीएम भैया बहुत महंगा है, जानता है? 1 लाख, 1.5 लाख, 10 लाख रोज ट्रांसफर होत रहा तोरे खाता में से। तो और ये एटीएम ओटीएम कार्ड ना सबके बस के ना है ना बनवाओ। जानते हैं ना, एटीएम कार्ड जानत है? ऐसे ना देश विदेश में कतौ भी भैया पैसा निकाल सकत है। हाँ, पास धुआंधार पैसा आवत रहा है, भरपूर पैसा, 1.5 लाख, 1 लाख हर रोज ट्रांसफर होत रहा है, 2.5 लाख, 50 लाख, 10 लाख, ऐसे रोज ट्रांसफर होत रहा है। भौकाल रहा है ओकरे जिंदगी में पैसा का। ओ भैया, देखत हा, अब हम जाब विदेश में पैसा निकालब एटीएम से। हाँ भैया, 5000 रुपया लाग गा बनवावे में। ई जानता हमार हइयो ना है, हमरे भाई के है। अच्छा। जौन परदेस गवा कमाए। अच्छा। हाँ, समझे कि नहीं? कहे जाओ कुड़वार में आवा, जा लेहे आवा। तो हम गए लेहे आएन हैं। हाँ, जाने कि ना, उनका जानत है कि ना? ए, छोट भाई है भाई। के का है? तो है। हमार छोट भाई है ये हैं। और तोहार का लागे? भाई। अच्छा, तोरो भाई लागत है। उनके एटीएम कार्डवा देखा, मस्त है कि ना? सही तो है। हाँ यार, अब उनके लगे सोचा यार, इतना रुपयुआ कहाँ से आवत होए? पता ना है। हाँ यार, पता ना कहाँ सोचा होए, 50,000, 10,000 के बात होए, दूसर बात ही आए। 1 लाख, 1.5 लाख, 3 लाख और 10 लाख ही कहाँ से आवत हो? हाँ साथी। पता ना कहाँ से आवत है उ। मेहनत करत होइहैं। सही कहती ना भैया, बहुत रुपया कमाए के लिए ना दिन रात मेहनत करे के पड़त है। तू सही करे के पड़त कि ना? लोग बताए दा कितना मेहनत करे के पड़त है, बताओ यार। मैं तो ही। तू ही ना यार। अरे इनका बताए दे, तू ही ना यार, कितना मेहनत करे के पड़त है। मैं तो ही। अरे यार, तू वह बकचुनरे का यार साथी, तोरे ही, तू हियाँ से ना सोचते, तू ऊपर से सोचत है, लागत है तू करोड़पति बन जाबा। भैया ही बताउते ना, नए साल लागत है पैसा छापत होए भरपूर। अब एटीएम कार्ड भैया हमरे दोस्त के आए, और हमार दोस्त भैया बहुत रुपया कमात हैं, हम है भिखारी। हमार दोस्त सोचा साथे दूनों जने घूमत रहेन, वो करोड़पति होइ गए भैया, खूब पैसा कमाए लागे। हम ऐसे अबहिन तक घूमते यही। सोचा का हंसत है यार, वो कमाता हम एक दिन कमाए लागब, टेंशन काहे लेता, मजाक ना उड़ावा, दुइये तीन दिन मजाक उड़े। एक दिन हमहू ऐसे बनाउब एटीएम कार्ड, हमहू देश विदेश से पैसा मंगाउब, बहुत रुपया कमाब, मेहनत करब। बहुत चूतिया बनाए हैं हमार दोस्त।